पुष्पा राज भइले, तू पुष्पा राज तो तोहार भूत उतर। अब झुकेगा साला। हाँ, चला। अब धनिया अइली है, देखा, अबे धनिया का जमला नाहीं बा, तू जरी गल, सुलुग गल जब बोली त। अब ये चलते लहसुना का हम मालूम है, और ये लहसुन चलत ही ला एक नीचे से हरियर हरियर पत्ती लेके चलब, चटनी पीसब। अब चलत ही ला एक, जब चटनी के नाम आवाला तो हमरे इहे याद हो जाला, जब एन रहलन हमरे एन तो ये कहा कि जा लहसुन लेके आवा, चटनी पीस ला। तो हम ये गनवा उनके पीस पीस के गाई। जब उनका चटनी चाटे के मन करा तो मोरी माई मोरी नरमी कलाई सैया चटनी पिसावे दुपहरिया में। अरे मोरी माई मोरी नरमी कलाई सैया चटनी पिसावे दुपहरिया में, दुपहरिया में हो दुपहरिया में, सैया चटनी पिसावे दुपहरिया में। अरे मोरी गोइया सैया मुँह बाबा ए बड़की मामी। का रे? रे, एक लहसुन के पाती दे दे। लहसुन के पाती काहे देई रे तोके? केथा बदे देई? हम इतना मेहनत से के गोड़ली, निरौली, लगौली, कभो आले ना कहती है बड़की मम्मी तान निरवा दे, करवा दे। अब मांगे दे तन के मुँह बाके आ जाता है। दे दे। अरे ना देब तो। दे दे तू। अरे काहे दे दे, कभी यहाँ मंगनी कहा का? अपने बदे हम अथुआ कैले ना। चटनी पिसा दे दे। चटनी पिसवा तो का लइका होए के का चटवा चटनी पिसवैया हो गल है। हाँ, कितना लोग अइलन, कितना लोग गइलन, एको जन के लहसुन ना दिली, तोके लहसुन दे। बहुत महंगी लहसुन, ललका पुत्ती के बोले हिला, ई सोच ले। अच्छा। एको अगर हम तब ले देबू? ना देब। काहे देई? देबा ना करब। पैसा देई तब? पैसा देई तब? हाँ। तोहा पैसा का हम तोहा भूखल लौकत है का? कि हम पैसा का लालच देता है? चल यहाँ से भाग। अच्छा, जा जिन दे, तो इन्हें बहुत देखे हम। हाँ, तो तोहरे मतिन मंगवैया बहुत देखली, बहुत मांगत है यार। हाँ। कबो तार माई छिड़कले है, भुला गईला, परसल में हमरे नाला ना आलू के पूड़ी बनावत गले, दू ठे लहसुन के धनिया मांगा, पत्ती मांगा, और लहसुन के धनिया के पत्ती, तो तार माई का कहनी, "अरे, इतनी आदमी के खियाली तो लगा ल, आज मांगा इल्ले ही ना।" अरे, चोरा के दे रहे नाई। चोरा के देले, दू पत्ती देले ना, सुंघई में खत्म। तो हे बे, हे बे। हाँ? ते हट त। हाँ, जात है, ये लहसुन ना देता है, जा। का चीज का लहसुन दे, मंगनी दे का लहसुन? लहसुन बहुत कीमत का है। अरे, बड़का लहसुन वाला है तो कतो वो, हे भौजी। का भये तो? अरे मुआली, अरे मुआले रे भौजी मुआले, हम पेटवा के पिरवा से मुआले। अरे जा बैठ के दवाई ले ला, कहिया हिलावत है पेट। बिना पैसा के मिली ना दवाई, कुछ पैसा तू दे तू थमाई। अरे मुआले रे भौजी मुआले, हम पेटवा के पिरवा से मुआले। अरे साफ से बोला, का मांगत है तू? हे भौजी। का? हमरे शीत लगे ठंडी जानू। अच्छा। शीत कालरा होइ गया, अब पेटवा फूले चला आवत है देख। पेटवा फूले चली आवत है ना, तो जा दवाई ले ला, ठीक है? कुछ पैसा दे भौजी, पैसा ना है ना। भिखरिया ना, जब मर्जी तब कमाए धमाए के इनका रूमर आवतन, भौजी का मुंह देख, भौजी की शकल देख, भौजी के ना देखले यार। मोर भौजी, पैसा दे दे, पेटे के पीरे से मर जाब जाने आप। पैसा का हरामी का वाला का? भैया जाके दिन भर गांड रगड़ सन, तब जाके 100-200 रुपया पावत है। अब तो दिन में पैसा, पैसा। अब तो तोर लहसुन हम कुल निराय देब जाने। का? कुल लहसुन निराय देबे, पेटवा के पीरवा हमार बर्दाश्त ना हो। के गोड़ के खुरपिया के पानी दे देबे, खाते देबे ना। हाँ। ठीक है, चला पैसा दे दे तू जा। ठीक है, लग जा दवाई। अरे राम, बचब न हो। ठीक है, जा। न बचब तबे ठीक बे। कहिया मरबा? अरे राम। 200 रुपया है, ई सोच ले, बचा के कायदे से दवाई ले, बची त लिया के दे दे। ए भौजी। का? बहुत निक लगत है तेरी। नीक त हइये है, कहा के कोनो। तोर सूरतिया ना जैसे देवी के मूरत पगली। हाँ, तब देवी के मूरत गोड़ धैला। अरे ना कजरे की धार, ना कोई किया श्रृंगार, भौजी कितनी सुंदर हो, भौजी कितनी सुंदर हो। सुंदर त हइये है ला। ए भौजी, अगर भैया तो आज तक कभो बखाना ना करे, तू बखान करत बाया। अरे पगली, हाँ। अगर माल इतने में ना होए, अगर बोतल ओतल चढ़े लगे तो का हजार का और व्यवस्था कह रहे अगर जानू? बोतल चढ़ी तो भैया के फोन कर दे, जाता उगल गुगल मार देंगे। आ हम नोट ना गाड़ के रख लेला कि आला तू हमके यहाँ कह। नाहीं भौजी, ऐसन बाटे ने, तू गूगलवा मार दे, तू माल भाइये भेजे, तो जे काम जौन मारे रहो, अपन adjust कर। वही जो पनिया चढ़ी माले, इतना में adjust हो गल, तब इतना पेट नहीं, 9 महीना के तोरे लौका एक हुआ कि नहीं, 1000, 2000, 4000 लगी तो कल ले जाए, ambulance में ले जाए के। जना पेटवा में कुछ डोलत भौजी। काय हो का 9 महीना का? ई बताए ना सकित हम। अरे, के फुकल समझू? से पागल ह का रे? मेहरैया ना अलग उड़त है यहाँ। जाने भौजी। जइबा कि हम नौटंकी करबा हमसे? अरे, जात ही पगल, कौन नुकसान होत बाटे, जात ही दवाइया ले लेबै। औ आला फुसलाओ, भौजी के तेल पानी लगा दो, भौजी उरे 200-400 दे देंगे। भौजी कागजात चोरी छिनार करे का, कहाँ से लिया के दे दे तो हाँ? अरे, उमर समय रही, माल कइ सकत है। कहत है कि तोहार उमर समय बहुत बढ़िया बाटे, भैया लाए ना रहो, लेकिन तू आइ गऊ। तो हमार किस्मत जानत है कैसे आ गई। ना? हाँ। तो जाई भौजी? नहीं, अब हम देखा, ना देखले दे, देखला। चला, तब देखा ले, तब जाब। तोके देख के मैं जीरा एकदम जर जाला, इतना तोर लगे मेरे आवे के मन कराला। बतावा, जर बुता। दुई शब्द है, एक पेट पिरात हमार, खाए पी के गचा गच भाई पेट ना पिरात है। ऐसे भौजी फुसले फुसले मांगा करब, एक एक बहाना कह के भौजी बड़ी दयालु बा, बहुत जरबा करत है। एकर गुस्सा में रहत हमें बहुत निकले आगत। 200 भौजी देहे बाटे है, पेट कपार कतब कुछ ना, चलता ही मौज पानी ले, भौजी से ऐसे बहकाए बहकाए मांगा, बड़ी दयालु बा भौजी। और ओका तनिका यहर ओहर चिढ़ाई देत है, जब पैसो पैसो रहत गप तो दे देत है, खाला भैया लेके जा तू। अब गुस्सा में होत है तो बड़ी निक लगत है भाई। अब चलता ही है पुष्पा राज पिक्चर देखब, पुष्पा राज पिक्चर देखब, सुनता ही ये सम्मत बहुत बढ़िया है, सम्मत बहुत बढ़िया पिक्चर चलत बाटे, कौनो टेंशन ना ने। भौजी के बहकावे में कितना टाइम। अरे, बहकाए के? बहकाए। कहाँ जाता है? अरे यार, हे देख, 200 रुपये देहे भौजी ने, हम कहे बड़ा जोर पेट पिरात, तोका भगाए दे, हम कहे कतौ बताए दे कि नकल के हैं। अब चलते ही पुष्पा राज पिक्चर। हमहू चलब। हाँ? हमहू चलब। तू चलबे? हाँ। पैसा लेहे है? पैसा ना ले, तू देखउबे न। चल ठीक बा, जाने? हाँ। यही बा, पैसा उसे कम पड़ गया तब? कम पड़ गया तो हम बताइ देबे। हाँ? हाँ, कैसे करा, हम ना जाने। चलबे? हाँ। चल, मोबाइल सोबाइल धई देबे, जाने? हाँ, चल, जब तक नटवा चलते है, तब चली, जाने? अब जवन ठंडी पड़ता है, पहरी ओढ़ी। हाँ? अरे सारे नहीं, कुल खेतवा तो हम देखत है, कौआ उआ बैठे थे। चला जाए बैठे थे। आवा चला। ए भाई, ये कहाँ जात है हो तू सब? अरे तू अरे ना जा। चंदन। हाँ, हाँ, चंदन। का टोक दी है यार? अरे टोक ना सकी। जात ही भौजी से 200 रुपये मांगे, जानत है? हाँ, हाँ, हाँ। बहकाए के पेट हम के। कहे पेट पिरात है, जात ही पुष्पराज पिक्चर देखे, हम हो जाब नटवा। हाँ। अच्छा, नटवा तो हम जाबे? हाँ। और का? चल अरे फिर। ठंडी ठंडी का करबा, चल पिक्चर देखब की। एक बात बताई? एक ना तो दूर बताओ यार। ए, हाँ? इनका ना, हाँ? तू चाहे जुबान कह सकत है। नहीं? हाँ, सही में। तोहका चले खोई ने, इनका कह दे, तोहे भौजी बताइ देब, ए, जब डेरा यही ने, तोहका लिया के। अच्छा, अच्छा। ऐसे हम करें। ठीक है, माने रुक। ए, हाँ। का बतलात रहा तू? अरे, वो हमने अलग बात बतलात रहे, कोड भाषा में। भाई, वहाँ पिक्चर छूट गया, तू का यार? अरे यार, पिक्चर हम का कहते, पिक्चर ही छोड़ा, हमहू के लिए चलबा पिक्चर ही देखे। पैसा लेहे है? पैसा ना, नहीं तो भाई, हमहू जा, भौजी बताइ देबै। मोबाइल बेचबे त यही में एडजस्ट होई। कबे त ऐसे करना, हम दोनों मिल जाते हैं तेरे हाथ के, जो। जात ही बता दिए बना। केथा के? तो है भौजी के। का कहबे? कह दिए पेट के बहाने तो सी दूर। अच्छा, बैठ, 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 बैठ। तो इन्हें हमारे ब्लैकमेल करते हैं। ऐसन करा। हाँ। अच्छा, तू रहा दी घरे रहा जाना, हम दोनों हाँ, हाँ। पैसे हम हो जाती तो भौजी बताई देब ना। हाँ? भौजी जाती बताई देब हम आऊ। ना हाँ, यार। सही। अच्छा, चलता हूँ, जाना। हम आऊ लिए चले। अरे, एडजस्ट हो गया, चलो। 200 रुपये बा यार। अरे, अच्छा, 50-50 रुपये टिकट लागे और का? हाँ? 50-50 रुपये टिकट लागे, 200 रुपये बा, तीन जने, 50 रुपये बचे, 50 रुपये हम सब नमकीन उमकीन ले खाई जाए। सुना यार, ऐसन करे ना। हाँ। अच्छा, चल, एक बात की है। हाँ, बतावा। जब वो पिक्चर में अगर लड़की आवे ने, हाँ। लड़की तोने दोनों मिली आँख मून ली। काहे का हमने आँख मून ले बा? हाँ? काहे का हमने मून ले बा? काहे मून ले बा? जब अरे चलता ही लड़की ये देखे चलता ही हम सब ना। हाँ, पुष्पराज। हाँ। झुकेगा नहीं साला। हाँ? ए, हमने डांस करा जाए सारे उन जब गाना बाजे ना। पुष्पराज झुकेगा नहीं साला। और का? हाँ। हाँ। ननू हुरबऊ करे। ई जा ल्या काहे का बे? और का हो पिक्चर? आवे जनते रहन जाता है उहे पिक्चर आवत का? हाँ, उहे। हमारे सब बखानत रहन कि ऐसे ऐसे पिक्चर ये बाटे, तब हम जाते देखे, तब कहा कैसे पुष्पराज? पुष्पराज झुकेगा नहीं साला। करे तब मुत्ती उत्ती कैसे करबे रे? अच्छा, अच्छा, पिक्चर ये, अच्छा, अच्छा। अरे, डायलॉग मारता यार। अच्छा, डायलॉग मारत एक बात बा, बताओ ना रे। ये एका सारे के रहा जाना। हाँ, हाँ, जिन रहा दे यार। सुन बे। रहा दे। नहीं, नहीं, चले का? हाँ, तहू रह जा, हम अकेले जाब, जाने समय हो जात बे। नहीं। भौजी कौन जगह बा? भौजी खेतम बा। का करबे बे, का करबे? बतावे जाते हैं। नहीं मोर भाई, ये चला जा, जाना, बल्कि मोबाइल बेचे के पड़े थे, बेच देबे। अरे, बेच दिए। अब भौजी से अगर एक दाई बताए देबे कि पेटे के बहाने से पैसा मांगे रहे, पिक्चर देखे भी नहीं ना, तो हम फुरे मारत भौजी रे! हाँ, चुप बे। हाँ, ले जाए चला तब। फुरे मारत रहा तो भौजी का पैसा दे न जाना। हाँ। भौजी हमारे एटीएम है, जानता है? एटीएम है, लगावा दे। हाँ, एटीएम लगाए दे, धक तो फेंक दे बाहरे पैसे, ओकरे बाद लेके चल दे, जाना मोर भाई। अच्छा, चल। हम सब लिए चला। सुना, एक बात बा, कुछ आने से दाना पाना बर्गर उर्गर ले लियो जाए। कुछ बर्गर ससुर ना, पिज्जा उज्जा ले लिए सुना जाए। ना क्या? खर्चा 200 रुपये लेहे बाटे, हम करब, खिया पिए वाला काम तू सबके है ना? भौजी चला बता दे। नहीं यार। ओमे ज्यादा खर्चा है, देखा था हम कई उल्लू अरे बनावत मरा जाता है तोहर सब 50 ना, तोहर सब हमने लगे ना बाटे, हमने खाली दिखावा। अरे हम आके भौजबे। पता बा, झटके हम सारे हिने साझी होइ गए उनमें। कुछ एक बात ही करे, ई नाबालिग कहा जाने, लड़की सड़की देख ले तो बवाल होइ जाए, जानता है? हाँ, हाँ। काहे जा रहे? अबे तू यार देखे लेना, छोटवा रह जाना, तू सयान होइ जा तब। ना, हम जाते भौजी को बता। अच्छा, नहीं, रुक, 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 रुक। अच्छा, ये बताओ, तू अपन कब मेहरारू को लेके वो पुष्पा राज? अरे यार, जाए दी त पुष्पा राज जानता है, जब तक कब तक रड़ुआ तू मरबा राजू? अरे यार, रड़ुआ ना, शादी में हमार जब तक मान ला उ ना बाटे, तब तक हम खुल्लम खुल्ला घूमत है यार, सलाम जाने करत है। तो हम वो मार लेते हैं। कहाँ मुँह मारे हैं? अरे मतलब खुल्लम खुल्ला घूमत है ना? हाँ, आजादी बाटे, अगर वो आ जाए ना तो कहाँ जाता है, कैसे जाता है, काहे जाता है, कितना पैसा ले है, कितना पैसा करबा, का तो लागे हिसाब ले तो का करब हम? ते चलवा। मेहरारू ओहरारू नाचे लगी ना, देखा कह दी, मना कह दे, मतलब जैसे कुछ देखे ही नहीं। ई सार आँख मूने रहे। नहीं। आँख मून लिए ससुर का छोट बाटे, तोहरे कुल शरीर ये ओथा परे, जाना? अच्छा, तोहरे मम्मी के देखी थे, तोहरे मतलब चाची के देखी थे, हमें ऊपर असर ना होते। बताओ। भौजी के देखी थे, ना असर आवत। छोट पड़ाका वाला बड़ा धमाका कर। अच्छा, चल, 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 ढोढ़ी देखे ना, चल, ढोढ़ी देखे। एक देवा बा, ओकर पता ना चल, हम अकेला कितना काम धंधा करी, हक हिस्सा ले आवे बदे ए लोग करेंगे, मेहर पहुँचौले हन नैहरे, हम हइला बेवकूफ, कि ये घर में हम खटत हइला, हमार कौनो अथुआ ना, हम ना ठंडा लगता, हमहू के जड़वा था ना, ऐसे मन करता ना कुछ करी ना, बैठी चुप मार के, ऐसे ना बैठबा करवा, आवा आज न बतावत हइला, न खेते में जात है, न गोरू चौवा देखत है, न घरे ईटा पत्थर सरियावत है। ए भौजी, का हो? पनिया दे दा। का? अरे, खेतवा में पानी भरे के ह, तनी अपन समरसेबुलवा से पानी दे दा। अब ऐसे कहाँ समरसेबुलवा चालू कर दा और का भौजी? काली लाइन आइल ह? अब हमें का पता? तोहा ना पता तो ऐसे चली रहा, मुंह उठे उठे ले। अरे, अइली बतावे कि तनी पानी दे दा। पानी दे दा, बस खाली और रह ना गल, हमारा समरसेबुल रह गल, सब जर गल गाँव भरे का। अरे, तोहार पनिया ज्यादा देला। हमार पनिया ज्यादा देला? हाँ। सुकौना एकदम अरे, समरसेबुलवा तोहार पानी ज्यादा देला। हाँ, तो वहाँ बोरिंग के पैसो ज्यादा लगल है। देखा भैया, उ जौन घंटा से देखत रहल ना, अब बढ़ी पैसा, ठीक है? कर के 5 रुपया, 10 रुपया, 20 रुपया बढ़ाई, और अरे का? का 30, 40, 50 रुपया बढ़ाई, घंटा पीछे 50 रुपया बढ़ी, वैसे। अरे, डायरेक्टर 60 रुपया से 110 रुपया कर देबू। हाँ, 110 रुपया करब, जो कपाटा तिले नहीं जा। अरे, 80 रुपया ला, और का? 80, 85 का हरामी का हुआ का? लाइन का बिल इतना आवाला कि हमार आदमी का करेजा हिल जाला, लाइन का बिल भरे में। एक देवर देखा था, पता नहीं कहाँ गल, ओकर पेट पिरात है, 9 महीना को ओकर पेटवा में रहल, गल हुआ आवे। 9 महीना के? हाँ, ओकरा लइका होए के। कहता अरे, हम तो मेहरारू के सुने वाली होला 9 महीना के। पहिला बार हमरे देवरो के होए के। नौ को होए के? अरे पागल, ओकर पेट पगला के पिरात रहल। आ गल दवाई लेवा, कहला जाती ब्लॉक पर। हमरा लगता ब्लॉक पर गल, ब्लॉक पर जाए के मतलब जानत है, मेहरारू डिलीवरी केस रहला तब जाली। ऐसा ना? हाँ। तोहार जौन समरसेबुलवा है ने, हमरे खेतवा से न घिंचवे हैं। हाँ, तो? तो हमें मेहनत कम करे खोला। हाँ। आ यही मारे तो रही के इनसे पनीर, अब इतना ढेर के मत ला। हाँ। अच्छा, ढेर का हम ना ले, हरामी के थोड़ी, जा दूसरे अरे, हरामी के ना कहा थी, हरामी को। हाँ, तो तोका अगर 110 रुपया पड़े तो दा, तो पानी ले, और नहीं तू अपन रास्ता देखा, हम अपन रास्ता देखी, ठीक है? अरे, 80 रुपया ले ला साहेब। 80 रुपया हम ना दे, देखा नगद, नगद एकदम है। नगद देब, एकदम तुरंते देब। नगद चाहे भैया, उधारी ना चलला। 80 रुपया ले ला, तुरंते पाइप गोला बिछाई, हैं? पाइप हम ना दे, तोका 110 रुपया पड़े तो बोला, नहीं तो तू भैया अपन रास्ता ना पर जा। आयल बा। एनरे कैसे दुनो परानी के अरे तो ही कौनो ना पानी ना देना, गौवा में बहुत जने के, लेकिन तोहार नगीचे है, यही हमार मारे। नजदीक है, हम जानत मतलब है। यही मारे तू भाव खात हू। हम भाव नहीं। हाँ, भाई, यार। और तेलो लगाई बा, जा। आयल बा। ना देबू तब? ना दे। ठीक है, तो हम भैया से बतियाई। जा भैया का का लेंगे, जा। भैया का ना डर, एक भैया घूमत हन, उ भैया सऊदिया का भैया तो हाँ, एक भैया डाउनलोड है तो हो गए हन उहे। हम ना वो नहीं को, अब मेहर छोले नहीं है रे, अपने पैदा करत हन, जा। हाँ, तो तोहू के पैदा कर ला सारे का बुढ़ाई में पैदा करबे, दू ठे तो बहुत है। जाइबा कि मैं कपार खइबा? ठीक, हम जात ही। हाँ, जाइए, जा। ठीक, जा। बतावा, एक हमार देवर बा, एके फुकौना ना, आज ओके खाना ना दे, ओके चार चूरी का आग दे। आ ऐसर खाए ना कि भभाता रह, जो 9 महीना का पैदा करे गले, 16 महीना का पैदा करी। एके फुकल, रुका। अरे यार, हाँ? पिक्चर बड़ी मस्त रही। कितनी बढ़िया पिक्चर रही, और उनमें डायलॉग कितना बढ़िया, पुष्पा राज झुकेगा नहीं साला। अरे, उतना तू सब फैन हो गया है राजू पिक्चर ही के। बहुत धांसू पिक्चर, हाँ, बहुत बड़ी धांसू। मस्त। हमें अच्छा ही नहीं लगा, कैसे पता नहीं कौन पिक्चर रही। तू तो, अरे यार, ये तो सोवत रहे। हाँ, अच्छा। लड़की देखे तब भाई तो सरवा कहा तो करे सरे, करे चाहिए तहन गोली मिला रहे का सुतई वाली? गोली वोली ना है, कितना मस्त कमर हिलावत रहे ओकर देखे रहे। नहीं? सही में, जब मेन क्लिप आया, वो क्या पिक्चर ना आए देखे। तो नहीं सारे सुताए रहा। पिक्चर ना घंटा देखे। Done, done, done. उनमें जब कहते ना पुष्पा राज झुकेगा नहीं साला। हाँ, ये चलत रहन। कैसे? सरकारी नटवा काहे हमें तो उठाए ना रे? ना चलत रहा। हाँ। ऐसे चलत रहा। पीछे। अरे हाँ, सही माइके चला था। ये तो सोवर है। कहे पुष्पाराज झुकेगा नहीं साला। हाँ, बहुत। ए, भाई, तुम्हें जगाए ना है। मारा जिन। ए, मारा जिन। जगाए ना। अरे यार, यार। चला ने फिर देख लेब ना, भौजी कह देब, आज हमार मूड़ पिरात है, भौजी बचब ना, फिर पैसा मांगब ना। हाँ। तब का? हाँ, बात लेकिन सही तोहार है, मोबाइल गई। हाँ? मोबाइल ये? जाए दे मोबाइल ये बे। कहाँ मोबाइल ही डाला? हाँ? मोबाइल ही कहाँ डाला? अरे जब डाले ना, डायलॉगवा जब कहे थे ना, पुष्पाराज झुकेगा नहीं साला ना। हाँ। तब बस एक मिली बैठा रहा, हम ऐसे करे लेके, एक्टिंग करे लेके मोबाइल ये हमार निकाल ले, जे बम पर बने। मोबाइल ही चोरी के लिए हमार। यार। अरे इनका हाँ भाई, मार, मार, फिर दे, फिर दे, फिर देखा, फिर देखा, भौजी फिर पैसे ले, तू का जानता है? हे यार, हे अच्छा, अब की चला दिखावे ने, हाँ। हमें नहीं देखा, ई सरवा, नहीं देख, गोली देख, जिन लगा। नहीं, ऐसे ऐसे करता है बनरी, ऐसे ऐसे करता है, तो जगावत है, जगावत है, तू राजू। तब से तू निकल के सीनी है। तीन निकल गए, कितनी बार तो तीन रही। हमने पिक्चर देखत रहे, को ऊपर चाटत रहा। चला। ये साथ में। एक बात बा। हाँ, बड़ी मस्त रही। घरे बताओ, जिन जाके पिक्चर देखे गए, इनका पेट ना पिराता, भौजी बिगड़ गया हम तो ना। बता दे भाई, हमें तो सब दिखाया ना, हमें सुताई दे रहा, नहीं थी गोली क्या? खिलाई। का यार, तू हमसे के ऊपर इंजाम लगा। कहीं सारे सुता रहे। रहे। दे मारा दिन। ना, सुनो ना, क्या अब की फिर भौजी से पैसा मांगा, मूड़े के बहाना ना। हाँ, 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 तो हाँ। तोहे देखाओ, तो पूरा देखा, बल्कि हमें सो जा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अरे यार, पैसा, लेकिन पैसा के लिए पुष्पा राज झुकेगा नहीं साला। ए, रुका यार, तू अरे, हम तो झुकबे करत, हम कहाँ फैन है? तू जिन झुका। हाँ। हम हूँ ना झुकब। अरे यार, हाँ, देखा झुका नहीं है। हाँ, उठा रहे। उठावा यार, 50 तो कब दे दे। ऐसे हम उठा सके थे यार। नहीं यार। रुका एक सेकंड, उठावा यार। हाँ? ना उठावा दे यार, हटा। नहीं झुकी ही ना भाई, देखा करा कैसे झुकत है। पुष्पा राज झुकेगा नहीं साला। अब भाई देख कैसे झुकी ही। हाँ, काम हो गया। हमने यार, तो हम डायलॉग में रह के पुष्पा राज झुके तू जा, जा, जा। जा दे, एक बार तो भौजी से बता दे, मोर भैया, ये जिन हाँ, चला। ए, चला यार, संदीप। ये जिन कहे तीनों जने संगे गए, पिक्चर देखे गए रहे, जाना? हाँ, हाँ। नहीं, भौजी बहुत मारे, आओ। हाँ, सही है। अगर हम झुके वाली बतिये ना अच्छा, ये बतावा, ये जवन पिक्चर ही देखे चलबा, हाँ। कहिए लागी अभी? हे नहीं यार। अबे चलत है यार। अबे चलता है? अबे तो चल रे सारे फिर। हफ्ता, ए, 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 लागे ना यार। हाँ? ये लागे चला घरे बहुत मारा जा, जब जाना है। भौजी हमार लखत हो, एक तो मेहरारू हमार अच्छा, नहीं। ई बतावा, अब की बहाना का करबा तू? अरे यार, हम कौनो बहाना कर अरे यार, मूड़े का मूड़े के ना, मूड़े, हाँ। गाड़ी के रसा से बढ़ी के हाँ? हमार मतलब कमर पिरात है। कमर ना है, हाँ? सुना, कमर ना है, ऐसे ना है ने? कना ऊपर दो फाड़ी। हाँ। हाँ, नटवा सही बोले, हाँ, एकदम परफेक्ट बोले। ताली मार, ताली मार, ई बात। हाँ, हाँ, एकदम परफेक्ट बोले, सही नटवा। सही की ये ताली मरवा दी, कुछ कम ऐसे ना, अब चलता ही भौजी हमारे ठीक, ठीक, ए, ए भैया, हम सब चलता ही, ए, हम तो चलते ही यार, सूते चलते ना यार, ए, पैसों खा ले। अरे यार, ले लिए यार। संजो का हाँ, ले लिए, चला यार। पैसा तू उठा, पुष्पा राज झुकेगा नहीं साला, हम डायलॉग साला, भाग जा, तू जा। ए भगवान, तो पैसे ले गए ना, लेकिन पुष्पा राज झुकेगा नहीं साला। पुष्पा राज झुकेगा नहीं साला। पुष्पा राज नहीं झुकेगा साला। ओ हे, ए, ई बतावा, तोहार लकड़ी चिरा के, लकड़िया चिरा गल? पुष्पा राज नहीं झुकेगा साला। अरे पुष्पा राज के झुका के बाद ना लकड़ी चिरा के, लकड़ी चिरायल। अरे मैं कह दिया पुष्पा राज नहीं झुकेगा साला। तो पुष्पा राज नहीं झुकेगा का, तो सीमा राज, सीमा झुकिया का तब? तो के हम लकड़ी चीर के तो हुरबा, 9 महीना के हो गए, निकल गए। हे पेटवा भौजी, पेटवा आराम है तो पैसवा तो है ना, लेकिन का करी, कुछ खाना वाना धरे हो? खाना खइबा? लकड़ी चिराई कि नहीं? पुष्पा राज झुकेगा नहीं अच्छा, साला। ये बतावा, आपन मेहर आने जइबा कि नहीं? हाँ? आपन मेहर आने जइबा कि हमरे कपारे पैसे रहबा? जाब। हाँ, न जाब। न जइबा? पुष्पा राज नहीं झुकेगा साला। झुकेगा पुष्पा ना? झुकेगा ना? नहीं, नहीं, झुकेगा ना? नहीं, झुकेगा। झुकेगा कि नहीं? झुकेगा, हाँ। झुकेगा, झुकेगा। चुपचाप मार के जाके अपन मेहर लेके आवा। लिएबा कि नहीं? लिया या बाबू। लिएबा ना? हाँ, काहे का इतना मारता है रे? काहे ना मारब? अरे पेट पिरात रहा, गए दवाई भी नहीं पाई। सही होगा पिटाता। हाँ, सही तो ही है। हाँ। हे बाजी। का हाँ? कहत रहन ने? हाँ। कहाँ इसे पहली बार बा उनके यहाँ? पहली बार नहीं बोरा बार, मत हमसे पढ़ावा, चुपचाप जाके अपन मेहर लेके आवा, जाड़ा पाला में हम अकेले काम ना करब, ठीक है? बहुत कहली अब। जात है का तउआत है? काहे ना तउआ, दूसरा तउआ ही का? जा। पुष्पा राज नहीं झुकेगा साला। हाँ? अब कहते जात ही। देखा। साला। 16 को तो हूर देबा भैया। आ जात है आना कि नहीं? जा भौजी, अकेले ना जाए के मना कहत, मैं एक दिन छूटे होई के बाटे मेहररुआ तो गाँव भरे के लेके जाइबा आना? इसे शर्म लागत भौजी। शर्म लागत तो बोला ले, तोर मार कुरकुर चलत है, कौनो के ले ले। हे, नटवा के ले ले, चंदनवा का? ले ला, तोर ले लेवे क मन तो ले ला। लेकिन भौजी रे, तै गुस्सा में रहत है तो हमें बहुत बढ़िया लगत है। हाँ, तब गुस्सा में रही तो बढ़िया लगत है। इतना माई क अदब नाहीं करत है पगली, जितना तोर अदब करत है। चला, ठीक है, जाए को जाए बा, उन्होंने को बुला के लेके जा। पहाड़ा मत हमसे पड़ा। जात है। ए नटवा। तारा कुल इधर आस पास मिल रहा थी। चंदन। का हो? हाँ, कहत ही, आस पास मिल रहा चल थी। तो मेहरारू लिया आई। हमार मेहरारू? बिना शादी के भाई? का, उनका शादी भइला का उनका मेहरारू लिया? अभी तो रोडवा मरल है, ओकर गाड़ी हर गया हम हल्का हम आपन आने जाते हैं। हाँ, कहता, लिया जा, कहता, चल हमारे मेहरारू आने। ठीक, पुष्पा राज नहीं झुकेगा साला। हाँ, तक मुहूर्त है, जा, जा। बेटवा बे! कहाँ गए बे? हाँ, एकदम आइए। आओ। जल्दी चल जाए, इज्जत से जाए, समझ से लेके आया, ठीक है? कहत रहे भैया, नटवा लिया आई। हाँ, यार, लिया आया। जा। हाँ। जात ही मेहरारू आनइ, लेकिन मेहरारू आनब कैसे? हमार मेहरारू जौन बाटे, ओसे हमार ले, ओकरे बाप से झगड़ा भइ रहे एक दाईं। मेहरारू अगर हमार चाहत होय, तब चलत ही फोन लगाउब, तुम तोरे घरे न आउब। अगर तोका आवइ के होय, त तई आवइ, अब तोरे घरे आउब न हम। हाँ। हेलो। हाँ। ज्योति बोलता हूँ? हाँ, बोला। सुना, हम घरे से निकल आए, तोहई आने भी न जानू। बताया ना, खरवा से हम विदाई करावे आवत है। खरवास, खरवास के मारे गोली भौजी जौन बाटे एकदम पेन्हान बाटे, कहत है कि बहुत जल्दी आपन मेहरारू ले आई गवा, नहीं तोहार रोटी पानी बंद कर दिया, समझू? अ तो का बहन, कई महीना भयल तई से रुक ना सकत रहनी है, आई तना खरवास में बाऊ हमार विदाई उदाई न करिए ता। देखा यार, अरवास खरवास ना जाए, बाबू के छोड़ा, तू मारा बाबू के गोली, ओस तू निकल आवा, तू खाली जानू, हम घरे न आओ। उ तो पता बाऊ सगली दैया झगड़ा भइला खिचड़ी के, तू अइबे ना करबा। तोहरे बाबू के जब तक जीही हम तोहरे घरे नैहरे न आउब। अगर तोहई आवे के होए में चाहत होए, हाँ। तो तू चली आवा रास्ता में और हमसे मिल ले। चला तब हम तैयार होके बगीचा ओरी आई, बात जाए के रहली सर सामान खरीदे, तब न जब भाई आवत हया। ठीक बाटे, सर सामान चला तोहई डगर में खरीदा दे, बाजार में खरीदा दे जानू। चला ठीक। हाँ, तोहरे बाबू के हम जब तक जीही हम अउबन करब देखे। ऐसे मत कहा, झगड़ा ना आओ, सुनो तोहई आओ खोयाउन जाते हम दूसर मेहरारू के रख। नहीं, हम आइब, आइब, आइब। हाँ। तब वहाँ से निकला तू। चलो, निकला, ठीक है, बगीचा में इंतजार करब। ठीक। ठीक बा। लेकिन अकेले जाब ठीक ना बाटे। और मेहरारू वहाँ कहीं देख हम जात बाटी, हमरे बुढ़ऊ जौन बाटेन हैं, अपन कौनो उठा करें, अब हम इन्हें के बुला लिए, का दूर संगे साथ नहीं बढ़िया। ए चंदन। का यार, आवत ही कहत ही, रुको रहता ना, संडासी बैठे रहे, कब बैठे लाथी है? अरे यार, कब के बैठे? अच्छा, नटवा कहाँ बा? नटवा बुला लेता ही ना हम। ए नटवा। हाँ। चल बे यार, हमरे ससुररिया। हाँ, चला, हे चल। हाँ? चलता है यार। अरे छोड़ सारे, संता को लल्ला न कर, चल सारे फट। आवा, आवा। ये देखा। ना राजू, नहीं थी गाड़ी में हरदम डंडा करे रहा था। ना यार, तू सब सही साथी है जाने। हाँ। और तू सब लोफर टपोरी है। हाँ। मतलब कि लोफर वो मिल सकत है ससुराल में हमरे। काहे से हमरे बुढ़ऊ सबसे भव झगड़ा, हाँ। और मेहरारू कहे बाटी बहुत जल्दी तो तैयार हो क्या, तोहरे घरे नहीं आउब, जब तक बुढ़वा जिए तोहरे नैहरे नहीं आउब। होइ सकत है कौनो बात पाई कि बुढ़वा जान जाए कि हमार मेहरारू जात बे, अनी हमार बिटिया जात बे, हाँ। न? हाँ। और ओकरे बाद जौन बाटे बुढ़वा जौन बाटे, कुछ ना चल छह मिली के मान ला अपन लवंडा सौंडा लिए के भिड़ जाए तो का करब अकेले? अरे भौजी के देखी, वो सब ना उलट गई खुदे, हाँ, इतनी मस्त है। एक्के शर्त पे चला तोहरे ससुआरी। का? एक्को माल ओल हमसे सबसे लाइन नहीं आए दिए बस। हाँ? माल ओल मतलब माल पटाई, माल अब पटाई। अच्छा बताओ तू ससुर इनकर पटवाई दिए, हमार पटवाई दे। बस। अरे यार, हम मेहरारू हमने देखा, एक मालिश दुनू मिले, मतलब हमने एडजस्टमेंट हो जाए। हमार मतलब मेहरारू त हमार अगवई आ जाए, डगरिए में सब ससुरी जाब न त कहाँ से माल पटे देब? हाँ? नहीं, हाँ यार। अच्छा, लेकिन अरिया भौजी कह दिया ना, हाँ। देख लिए, मतलब, आरी बगल कहू होत, लिया चली जाए, नहीं ते। हाँ, चल, चल, यही लागे से नहीं, देखा, आखिर नंबर ही दे दे, हम सब तो बहुत, मतलब, नंबर काम चार, चलावत रहा। नंबर चार छठ देवाई देबे भाई, चलत जा, जानत है। अब भौजी हमार अगर चार छठ देवाई दे, तो एक मेहरारू काहे ना देवाई दे? हाँ, नटवा एकदम परफेक्ट बात बोले, हाँ? एकदम परफेक्ट बात बोले, नटवा। चल ठीक बाटे, चल जिस देख जाए, नंग हाथ जिन जा, जाना। हाँ, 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 चल। बड़ी दिक्कत बाटी, अब की ना तो ओह दव की। हाँ? ओए दौकी ना, यही दौकी में सब देवा, हमार सब ठंडी दूर हो जाए बस। यार, ठंडी इतना जोर जड़ात है। लेकिन पुष्पा राज झुकेगा नहीं साला। हाँ? झुकावे पड़े हमें सब तब ना। हाँ। हम सब झुकाए दे बहुत बढ़िया से, हमें सब एक्को नंबर देवा, नहीं तो का लड़की में हमें सब पटवावा। चल, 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 चल भैया। पक्का चली? हाँ, चल चल यार। नटवा, देवाही नंबर। चला, ठीक तू बा। तो हमार देवाही देवाही। दुनू मिला काम हो जावे करे, हमने दुनू मिला के। लेकिन सुना, मेहरारू आवे चाहना है, पुष्पा राज झुकेगा नहीं साला। अरे यार, इनका अबे तक ना आई गई। अच्छा यार, मैं जब मतलब मेहरारू आए जे झुके परबे करे यार, तुमको नहीं मतलब यार, कौनो काम झुक के न करब। हाँ। झुकबे न करब। खड़े खड़े हम अपन उठाए लेबा भाई, अपन कुल एनवा तेनवा, अपन ए, कपड़ा। ओस दिन हमार 50 रुपये तू दिए नहीं। हाँ यार, वो तो दे, नटवा भाई देख, पहले अगर मालिक सेटिंग करे दे सारे। पहले आवा, आवा, चला, मोर चला। भैया आवा, आवा। आइ गए, पता न कब के निकरल हवन। अच्छा ठीक है, मानत है, ई खरमास में विदाई ना होके, ई मनसेधू काली के देखा, खरमास में विदाई मत करा। दूसरी बात, अगर हमरे बाऊ झगड़ा भले, बहुत सास ससुर में झगड़ा होला, परिवार में झगड़ा, तो का एकरे नाते हमार बाऊ मर जाए तबो हमरे दरवाजे नहीं है? ई बात गलत हउवे, ठंडी लगत हउवे। इतना हमार चाची माई मना के खरवास, जोतिया मत जो, जोतिया मत जो, लेकिन अगर आदमी घर ना जो गए तो अब बनले के सब बा, बिगड़ले के क्यों ना। इतना समय होता, इतना जड़ात, इतना जड़ात, ई मनसेधू के ना कहे जल्दी आई। हे भगवान, आज उगबो ना करियन, खरवास में विदाई शुभ ना होले, लेकिन हम का करी ने, बेबस हई। वहाँ दीदी बतावा, बनाए खियाए ना पावत हिन, कहत हिन अपन मेहरारू लेके आवा। सही बात, हमार आदमी चेतक होई, भले ढेर उमर के हउवन, लेकिन कमात धमात ते हउवन ने, हयन तउ ने, ई त रही कि हमार आदमी बाटेन। बात सही, हम चाहे जैसे रहा, उनके साथे खुश का लागी? का लागी? खुश रह के। पुष्पा राज झुकेगा नहीं साला। हाँ? ए भौजी, सिमल्ली भौजी हो, एक आध लड़की वड़की हो पटवाए दे। हाँ, हाँ। नहीं, तू उनकर पटवा दे, हमार पटवा दे। हमरे घरवा में तो लड़की एको पैदा ना, कुल लड़कन है, अगर पटवा दी लड़का चल चलियन। हाँ, लड़के पटाए खुद पटाए ले दू चार ठे। अरे तो लड़किया का करब, हमें सब लड़की का होला। और का हाल बा घरे के? अच्छा, ये बात। हे हो जी, अरे ये बगल ही गंगो देशवा में नाई है। हाँ, एक मिली सियान खुशी। हाँ, का भैया? हे हो जी, नंबर वंबर दे देते हैं। अरे रुक त यार पहले। अच्छा, ये बतावा, ठीक है, बाना थी बाऊ झगड़ा भैला, बाऊ हमार रोतन का घरे ना आइला? बाबू तोहार मर गए हैं तो लसियम देखे जा, तेरही बीत गया, सोरही उरही के आ सकी थे। ऐसे मत बोलल करा, बाप है। कैसे ना बोलब? दुआरे हमार पानी उतार ले हैं, दमादे कुछ घर में इज्जत होता कि नहीं होते? तोरो हाँ? कुछ गलती रहा ना, तू पी के नौटंकी कैले रहला है। पी के नौटंकी करे तो एक वही मौका पर काहे चाहत रहा? अरे कह दो तो ज्यादा मेहमान पिए हैं। अच्छा, हाँ? ई बतावा, पुष्पा राज झुकेगा नहीं साला। अब पीते ना, खाली पिक्चर देखा। हाँ। अच्छा, ई बतावा तू, हाँ। खरवास में विदाई होला, जबरी बोला लेला, खरवास में के मेहरारू लियाए वाला तू अपन? हमार मेहरारू हो कि नहीं हो? उ तो जानती तोहार हाँ, जब मेहरारू हमार मेहरारू हो, तो हमरे घरे तोहे चले के बाटे, हम जब चाहे खरवास में ले जाए, चाहे पितर पखे में, चाहे नवरात्र में, साइत ना देखे के बे। हाँ। खा ले जाए। हाँ, ले जाए के बे। वैसे लेकिन इनकर ले जाए के बा। पुष्पा राज झुकेगा नहीं साला। मतलब? कोई मतलब नहीं, पुष्पा राज झुकेगा नहीं साला। अरे माई रे, ये वो हमार गोड़वा काम ना करता, पकड़ा। पकड़ा। पुष्पा राज झुकेगा नहीं साला। अरे झुकबा, झुकबा। ए भैया पकड़ रे हम। उठा दे यार, ना उठा। नटवरी, पहले उनका झुका दे। अरे यार पकड़ा। पुष्पा राज झुकेगा नहीं। हाँ। ओहे पुष्पा राज ले जा भगवती के लूटू उठौता। ओ ना झुके। ए भाई पकड़। हम सब झुक जाई? हाँ। ना ए, रुका यार, नंबरवा देवावे दे। हाँ, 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 हाँ। देवाबू? हाँ, तोरे इतने बड़ी पहले नंबर। अरे, उ ना, पहले वो नंबर। हमार देखे हैं। हाँ, नंबर बोला, नंबर। 90940096 61 62 63। हाँ, हाँ, और 54 हो गया। का नाम उतार हो? मनी, तो खुशबू। हाँ, हाँ, हेलो। उठाए, नटवा, नटवा, उठाए, मत अरे, हमार गोड़ पिरात। लेकिन ए! पुष्पा राज झुकेगा नहीं साला। तो का लूट ले जाए पुष्पा राज। ए भाई, अब ठीक उठा। है। ए, चल यार। उठाओ दे। चल यार, हम तो चली। चला। चलबू? चलन कैसे नहीं? का तोरे भूत धइले, दिमाग खराब कइले? तो ना जनतू? का? पुष्पा राज झुकेगा नहीं साला, कुछ भी हो जाए। नंबर वाले का गाँव भाग गई न है। हाँ, तो काम हो चला गए। हाँ, अनासे काम हो गया। अब चला। एक बात बा। का? निखर आई ये भी। सही में? हाँ, बहुत। अब जाओ जी, ओकरे ससुर के। के करी के? वही के। ससुर के? हाँ। अरे ना यार, बाप हमार बीमार कुछ ना, हम जमन कहबू होए, बाप भाड़ में जाए। ये कौनो बात तो भयल नहीं। कुछ ना है। जब शादी की बियाह होई के बाटे न, तो भयल बियाह मोर करबे का? हम तोहे चाहे जाए दे, चाहे ना जाए दे। अरे हमार मनौता रहे चली गई, और फिर चला। आवा। गजब अब खिचड़ी सिचड़ी ले कहीं दिन हमारे हियाँ नहीं उसे पठाई ना, ई बात गलत है। ना। साल भर के खिचड़ी है यार। खिचड़ी हमारे हियाँ नहीं आवे चाहे, अब बुढ़वा के नहीं आवे चाहे, तो सब बताई। पुष्पा राज झुकेगा नहीं साला। कैसन तोरे ई भूत धइले? आवत बताई। हाँ, चला। खिचड़ी नहीं आई? ना, खिचड़ी नहीं आए, ना बुढ़वा आए हमरे हियाँ। जब जलन होई गई, तो होई गई। ये कौनो जलन ना हो। कुछ ना, अगर तू ढंग से ना रहा, तो लौट जा तू। ये रस्तवा का जात है, घर के रस्तवा गल ने? हाँ, आवा, पुष्पा राज झुकेगा नहीं साला, आवा। इनकी का होई गल, ई का होई गल हउआ, कब्बो त ना भलाई, कौनो बीमारी भयल का ऐसे वाला? लगत है इनकर गला वाला काम ना करत, हमें लगत है कि ई नस चढ़ल है, तबे ऐसे करत हुआ। आवा। एकर बोलिए कितनी अच्छी है। सुनाओ सारा, सुनाओ, बात तेज करा, बात तेज कर। हेलो। हाँ। देखा? हाँ। और? कैसे आऊ? ठीक है, ये बतावा, तू नंबरवा कहाँ से पौला करेजा? भौजी, अरे पाई गे कैसे? अच्छा, ये बतावा, तू कै साल के हया? 18। अबहिन कमसीन है, चलबा, चलबा, दौड़बा, दौड़बा। हाँ, दौड़ब, हम दौड़ब। आऊ, कैसे आऊ? अउ ठीक है, करे जाऊ बगलिया के एक जने से बतिया करा दा। जने कूदा था है, बतला यार। हेलो। हाँ। Miss you. आई हाँ। ना यार। का कहत रहू? तोहर बोलिया कोयल की नाईं लगेले। हाँ, तोहरा। पहली बार बतियौला अने ठंडी में ने बड़ा नीक, नया साल पे तू। मिले? नया साल के दिन मिले आई पहले। अरे नया साल बीत के खिचड़िया में आई, खिचड़िया में। खिचड़ी। हे, तोन्हा लोगन ने तिरमोहनिया पर से लमका लमका गट्टा ले ले हमें खाए के। हाँ। और? हे करेजा। हाँ। अच्छा, ई बतावा जे, तोहार का नाम ह? का नाम ह तोहार? हमार विवेक नाम ह। I love you. हाँ, लव you, love you. उनकर का नाम ह? दोनों गाड़ी जमल हिया। हाँ? तोहार, उनकर का नाम ह, जौन है बड़का? हम ना जान। चंदन, चंदन। चंदन? हाँ। चंदन के लकड़ी, मिस यू टू। अरे, हेलो। बोला यार कुछ। हे। हाँ? करेजा। हाँ, हाँ। एक ठे बात बताई? हाँ। का थी? एक आध किस दे तू। सही में? हाँ। दे सारे। अरे सारे। अब हम आज तू भाग। अभी दे दे। अब तू ले ले। ई का हवे? किस देता है? जिस व्यक्ति को संपर्क करना चाहते हो, अभी हमारे भैया और भौजी आ चुके हैं, रखो। बोलो कि ये घराने। हाँ। हाँ, ये घर आए, का करी अब? कैसन बड़ा खुश बहुत जल्दी नहीं आए क्या ये? अरे तब का यार, का समझे तो है? चला, अच्छा, चला, चला, हमने। लेकिन भौजी भलू बहुत, बहुत बढ़िया रहा, तू बहुत अच्छा कह दुआ। लेकिन पुष्पा राज झुकेगा नहीं इस तरह। अब का झुकबा, हम सब खुदे झुक गए न रे। हाँ? काम है हम। कबो कबो आवल करे ने। हाँ, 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 आई रे। ए भौजी, हाँ? वहीं आवा करब तोहरे, नैहरवा आवा करब। हाँ। ये वो आया हमारे घर। आई, आई के बाई। तू ना, चला एक आध दिन लिए चली इनके। ते अब चली क्या? चला भौजी, चला। गन्ना मरवा देवा अब आई दे, पगला अब आई गया। घर आया एक बार ना। हाँ, ठीक, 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 ठीक बाटे। ये का बुलावत है? अब बोला, अब वैसे ही चला, चला, चला। ए, नहीं, हम आऊ, हम। हाँ। जा भौजी, आई। अरे यार, हम चल ना। हाँ। अच्छा, तू इनका, हम। हाँ, बात एकदम सही। ए भाई, नटवर, हाँ? बताए जिन कुहू सारे। हाँ, हाँ। नहीं, तोका पटक दे, भटवा बन जाबे, तोका पहले बता देते। चला, चला, चला। हाँ, चल, अच्छा यार, चल, पहले ई गोबरा ओबरा के उठाए, तो अच्छा, खेतवा चला, के उठा। हाँ। तवा दुल्हनिया के आना गलन, अबही अइलन नाही, पता नहीं कहाँ रह गइलन। गलन विदाई करावा गलन कि पहुँचावा गलन, लियाऊ कि पहुँचाऊ कहिया का दो। एकदम दिमाग खराब हो गइल देवरे से। एकर ये जहाँ जात हो, तहाँ ओकर फरियैता ना, जहाँ जात हो, तहाँ फरियैता ना होगा। मेहर आने नाई गल, शायद मेहर के गल, अभी बच्चा रहल, बड़ा कर गयल हो। बारे देवर, ऐसन देवर केहू के ना मिले। कतो बेराम हो जात है, तो कतो का हो जात है, हुआ नहीं, तब समझाई ना। अरे, तू सब आ गेला, उ लोग कहाँ रह गए ने? के? के? हम शायद ना जाने केहू के। हमार देवरवा तोहे लोग साथे आना गल ना। अच्छा, अच्छा, वो पिक्चर ये देखे रे। हाँ। अरे, उनका मेहरारू आना, तू सब ना गल लगा नाही, मेहरारू आने ना गए, भले पिक्चर देखे गए रे हम। हाँ। अच्छा। अब शायद लौट गए रहे। हाँ, ए भौजी, हाँ। का कहिए, तो पैसे वैसे दे रहे हो का उनका? हाँ, पैसा तो देले रहे दवाई बदे। दवाई ना ले। हाँ, बताओ, नटवा तई बताओ रे, हाँ, बताओ। दवाई लेने आ गए रहे। हाँ, कहाँ गल ना? पिक्चर देखा है, पुष्पराज झुकेगा नहीं साला। पुष्पराज झुकेगा नहीं साला, ई का हो? हाँ, भले ई पिक्चर है, वो देख का है ना, तब से वो पगला जन गहन। पिक्चर देख के आला ना? हाँ। हाँ। तो हम तो पैसा देले, दवाई भी दे, उनके पास पैसा कहाँ के गल ना? हाँ, वो कहत रहे ना, दवाई भी दे, और कहाँ इनका ऐस हो गया रहे ना, हाँ। हम सब गए रहे, मोबाइल कहाँ ऐस हो गया रे? अरे अच्छा, सोई गए रहे, सोई गए रहे। अच्छा, अच्छा। कहत है ना, सोई गए रहे ना, हाँ। तो कहाँ तोका और एक दाँव देखा देबै, हाँ। और कह देबै हमार कनवा पर्दा फाड़ देबै। तुमसे पैसा ले। तुमसे पैसा ले। आ गलू रे बहिनी, जा, बहुत जल्दी आ गइलू। एने उ लोगन सथवा गला ने, ने। बैठा। तू बैठा के तोके कहा के पड़ी। पुष्पा राज झुकेगा नहीं साला। और? देखो। ई का होई गल दीदी, यहाँ कुल बोलत आवत, हमको भैया का भइल है? पिक्चर देखे गए रहे। भौजी रे, खाली तहिन झुकाए सकत है। कैसे? इनका अपनी दिमाग से झुकाए देबू। अच्छा, ई बता, एक सवेरे से तोके कहा थे ले जब पुष्पराज झुकेगा नहीं साला, पुष्पराज झुकेगा, का बहरोई है का पुष्पराज? ए दीदी, जड़वा लकड़ी को सुलगावा। लकड़ी को सुलगाई? हाँ। चला ठीक है, हम जाते लकड़ी सुलगावे, ठीक है? पुष्पराज तो तू का करे, इनसे चिरवा दी ने? तू काहे लकड़ी ना चीरत है, ई बताओ पहले। तो लकड़ी चीरे काले रहे ना? पुष्पराज झुकेगा नहीं साला। ए बहिनी, ई कौन भौजी, ए भौजी, रुकी रहो। पुष्पराज झुकेगा नहीं, रुकी रहो, पुष्पराज झुकेगा नहीं। हम तो बहुत परेशान हो गए, भगवान का भूत तो ही छोड़ा सकल भाई। ले, ले भौजी, झुकाई दे रही पुष्पराज का। ये हमरे पास का ना, अब इनका मेहरारू झुकावा, ठीक है? ला, दीदी, एक काम करा। छोटकी भौजी। ठीक है ना? हाँ। झुकावे में केकर छेड़ पड़ल है? तू अच्छा खेत देख ला, हम इनके झुकावत ही करे। ठीक है, ठीक है। और तो का झुकाई? का हो? इधर आवा। इधर आवा रा। ए, तू कबो कबो और कर, तू बहुत निक लगल। ए, का कहत हो? अरे झुकावत ही ना मैं सारे, चुप। चला लकड़ी चीरा। पुष्पा राज झुकेगा नहीं। तो लोग घरे जा अपने। जाई? हाँ, आया लेकिन। ए, अब हाँ या, वो बहान। हाँ, चला आया। जा। चला लकड़ी चीरा। पुष्पा राज झुकेगा नहीं साला। तू है पुष्पा राज, तू उधर विदाई करा के लेकर तब से पुष्पा राज है, तू भगवती ले जा पुष्पा राज है, हैं? फिर भी पुष्पा राज झुकेगा नहीं साला। देखा बाद कुकुर कूदत हउए, हैं? कैसे? चला लकड़ी चीरा काथी। कहा तैं पुष्पा राज झुकेगा नहीं साला। झुकल ले साला, झुकल ले, झुकल। ओलर के, ओलर के साला। हाँ, का ओलर के ले? ओलर के साला, हाँ? ओलर के। हाँ, ओलर के। चल लकड़ी चीरा। चल। काम मुँह बाबू कोहड़ा के, चला। पुष्पा राज झुकेगा नहीं साला। झुके परी। ना झुके। यही बतावा, हाँ? के पिक्चर तुहें ले गला देखावे बिना? हमें? हाँ। भौजी। आ? भौजी पैसा दे रही। भौजी पैसा देलानी पुष्पा राज बिना? हाँ। ए दीदी! का भा? तू पैसा देलानी पुष्पा राज देखे बिना इनके यहाँ बताए? ऐसे है बहिनी, इनके हम पुष्पा राज देखब तो ना देले। इनका पेट पिरात है, इतना मइया बापा नाटक कइले रहने ना पैसा देले। अच्छा, ई बता, तू 200 रुपया। खरवास में विदाई करे काले रहल कि इनके जिद से, खाली इनके आदत से? इनके आदत से मजबूर होके बैठले, हम उबियाए देले। तू है लकड़ी चीरे काहे तो तू काहे ना चीरला है? तब वो हम कहे पुष्पा राज झुके नहीं साला। ऐसे बहिनी, इनके बांस ले से बबुल ले ला, हवा बकरी छोड़ौले, हम जात ले, ठीक है? तू अपन देखा देखावा अपन आदमी के। चल ले पुष्पवा, चल वहाँ बांस चीरे खा। अब झुकेगा साला। शिवल्ली के। चल, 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 बांस हुआ दे, चल। हाँ, चल, चल। भगवती और पुष्पा राज भले, तू पुष्पा राज के तोहार भूत उतर। अब झुकेगा साला। हाँ, चला। इतना पता नहीं, तो आप पुष्पा राज, अब पता नौटंकी निकालत ही हम। तोहार पुष्पा और तू। चला। चला चीरा। गोड़ ही आगी और रख इधर चीरा। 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 अब पुष्पा राज लकड़ी चीलेगा साला। झुकबा ना? नहीं, झुकब, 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 झुकब। रख के, रख के, रख के। तोरे भूत धइले हा, तू घरे झूठ बोल के ले जात है पैसा। उ अबहिन विदाई करावे काले वाली की, जिन कराए, जिन कराए, तू नकबौला है, तब जाए को कार्य विदाई करावे के, ठीक है? तोहार बाप ससुर कुल करता है। रह गया, रह गया। हाँ? कहा था ये का चीरे दे हट गया, तोहरे लग गया। एक काम करा, ई ते जरा तक ले जा, चुलिया में दे दा, दीदी लगावे, ठीक है ना? हाँ। अब फिर अब चीरा के जा दे दा। अच्छा, और जल्दी है पुष्पा। एक दे दे। हाँ, पुष्पा जल्दी आना इधर। अच्छा, पुष्पा जल्दी आएगा साला। हाँ, जल्दी, तुरंत, तुरंत। तो हाँ, पुष्पा, अरे, के ले ले जा, चुलिया में दे दे, दीदी लगाई दियन। अब तुरंत आवा, तो से बात करे खा। पुष्पा, पुष्पा, हे भगवान, ऐसन पुष्पा राज का बताए हम। लेकिन इनके पता नहीं का हो गला, लेकिन चंदन मस्त लगाए ने, ये लोगन आ गया है। आइए। आ गया ने? हाँ, हाँ, अरे भाई रे। ओ, उनके रे हार्ट के बीमारी बा, जोर से जिन मारे करे। का भौजी? का? तू बहुत निक लगला। नहीं। हाँ? हमरा भी यार। तू सही में बहुत निक लगाला। अरे, आधा हाथ तोर रहते हैं। हाँ, हाँ। हम तो बहुत निक लागत है। सही में? हाँ। बताई ने, हाँ। जौन नेटवर्क नंबरवा देली ने, हाँ। ऊ तू है, गोर के लड़की ओकर नंबर दे देबे, ओसे बतिया, नेटवर्क फालतू नंबर दे नहीं, लेकिन तोसे प्यार करीला, हाँ। अच्छा, अच्छा, नेटवा, ऊ तोर माल ही हमार माल। हाँ? वो लेकिन ऊ माल ना, ऊ लड़का जौन तोसे बतिया वाला। ए, अरे, धोखा। रुक, सारी सेटिंग करा। हे अमूल है। बड़ाई ने है। हाँ। हाँ, रुको तो हट जा। अब बताई ने। हाँ, हाँ। साथी हम बहुत निक लगाला। नहीं? जैसे लकड़ी के राखी, हाँ? मतलब कि जैसे लकड़ी के बिना राखी ना रह पावे, हाँ, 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 हाँ। हाल बने। आगी बिना राखी नहीं रह पावत, हाँ। तो हमें पहले, पहले दइया जब कोहबरवा पे गए लाला ने। अच्छा, हाँ, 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 हाँ। जब कोहबरवा में गए, जब उ छेनवा तू मतलब खियावत रहू। हम कहाँ खियावत, हमार बियाह रहा ने, हाँ। हमार मैंने वीडियो बना के तोहार स्माइलिया जैसे लगे ने, हाँ। अक्षय कुमार। अक्षय कुमार, उनके अजीत देवगन सरवा लागे। लेकिन तोसे हम बहुत प्यार करे लगल है, उ तो बूढ़ है, जाने? हाँ, हाँ, बुढ़ापा, हाँ, बात सही कहा, तो बुढ़ाई गए हैं। हे, हम बताई? हाँ। ए, देख, हमरे घुघुटवा में का है? कहाँ, कहाँ, कहाँ? देखा, देखा, हमरे घुघुटवा में का है? अच्छा, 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 अच्छा। अच्छा, रुकी रहा, रुकी रहा। हाँ, हाँ, हाँ। आ, निकलता। अरे बाप रे बाप रे। हाँ। निकर, निकर, निकर। ई का है? ई का होत है यहाँ? धोखा में संग। अरे नटवा सारे पेटे के पानी तोर पचा ना। ई का करत है? काहे बेरा में चुम्मा चाटी करत है? अरे नाही, चुम्मा चाटी ना करत रहे। देखे, मामा पढ़ा, बहुत पढ़ौला तू। ई कुल का करत हो बहिनी, एकर बजाई लो। समझावा। का समझाई? बैठा, बैठा, ई तो हइये ना होंगे ना, इनके तो पुष्पा राज के हाँ। पुष्पा राज नहीं झुकेगा साला। अरे तार इज्जत दूसर कोई लूटे तो आप पुष्पा राज में झुकी है। भैया। फिर भी पुष्पा राज नहीं झुकेगा साला। ये बहिनी हमारा दिन, ये लड़का। बाबा भाग गए। जा, अब पुष्पा राज झुकिए, तोहार मेहर दूसरे के साथ फरार। पुष्पा राज दूसरी मेहर लाएगा साला। आई हो माई, इससे ना सुधरी। मार तू, हम जात। ऐसे ना सुधर, ऐसे ना सुधर, ऐसे ना सुधर। ए भौजी, हे, का भा? तोहार मेहर दूसरे के साथ भाग गइल, फुकानू घर का इज्जत दूसर कोई लूट ले, तोका ना समझ में आवत है? दूसरी मेहरारू लाएगा पुष्पा राज, नहीं झुकेगा। अरे तोर कंजरवा दुनिया हँसी रे, तो कम मेहर आदमी है कि मौगा है, तोर मेहर दूसरे के साथ भाग गई। हे भौजी हो, पुष्पराज पिक्चरवा देखे में कहे पुष्पराज नहीं झुकेगा साला। अरे हम तो दिमाग में खोल कंजरवा, आउ चंदनवा जो तो दोस्तवा तोरे मेहरिया के लिए भाग गया, फरार हो गया। हाँ। हाँ। अब पुष्पराज झुकेगा, बहुत मारेगा साला। अरे तो फुकरे तो ही ऐसा न तो तब का चला तो भगवती लूट ले।